मोटकी पतोहिया के हमरे ओसरी रहत है, तो चाय नाश्ता मिल जात है टाइम से। और इहन का ओसरी रहत है, तो दोपहर कइ दिए थे चाय नाश्ता देइ में। पता नहीं का वही घर में करत ही रहत है। पतोहिए, ए पतोहिए, चाय वाय मिले कि ना मिले आज? अरे भैया बाबू लोग, हमरे मोटकी पतोहिया बनवत है से जौने दिन पारी रहत है, ओ दिन सुबेरे चाय नाश्ता मिल जात है, खाना पीना। लेकिन जौने दिन इहन का ओसरी रहत है, दोपहर होइ जात है चाय नाश्ता देइ में। न जानी का वही घर में करत ही रहत है इन्होंने। ले सासू अम्मा चहिया। ले आओ गोरहरा को, का करती रहो सुबेरे से, इतनी टाइम होइ गई दोपहर। अबहीं कहीं चाय लइके निकली बाटू? मोटका पतोहिया को हमरे ओसरी रहत है, तो सुबेरे चाय नाश्ता मिल जात है, खाना पीना। आ तहार सबका ओसरी रहत है, दोपहरे कहीं चाय मिलती बाटे। अरे सासू अम्मा, औरो कमवा रहा कि खाली खाना अकेले बनावे के रहत है? बर्तन मांजा, चूल्हा सेंका, कपड़ा धोवा, लड़किन का नहावा धोवा, स्कूल भेजा, तो खाना पीना कब जाके बनत है? अब मोटका दीदी है, जल्दी जल्दी कर लिए थी, हमसे नहीं होत जल्दी जल्दी, तो का करी? मोटका पतोहिया खान तू जल्दी जल्दी काम करा करा, तू का करे हम गूगल पे टेस्ट लगाए रहत दोपहर में? जानी बूढ़ा, हम जान बाटे, अरे मोटका भैंसी हाथी वाला मारा तो ज्यादा मारा मारा थी, हमका सब कहानी। और तनी के कह देंगे तो उनका बहुत ज्यादा बखाना रहत है। हम सब जौन करत रहे तो ओकरे बरे तो नहीं जाना है। अरे दिलफा हो, उतना मोटका पतोहिया हमरे करा थी, तब उनका बखान करत बाटे, वैसे ना उनके बखान करत बाटे, उनकी तरह ना तू करा, तोहरो बखान करबे, तू काहे नहीं करती? अच्छा बताओ का बने? जा मोटका पतोहिया से पूछ लिया का बने का ना बने। उनसे मोटका से का पूछे जाई? तू वहाँ तो से पूछब कि उनसे मोटका से पूछब का बने के बा? ना मोटका पतोहिया से पूछे जाबू, तो जा जौन घर में सब्जी उब्जी होई बनाई लिया, और का बनाबू? अरे बूढ़ा, एक हफ्ता से हमका सबका बाजार ना जाए दिहू, तब का बने घरे में, कौन सब्जी बाटे? उहे आलू, टमाटर, प्याज बा घरे में, और कौनो सब्जी उब्जी है नहीं घरे में, किया होए? हाँ, तो जा उहे आलू उबाल जावा, उबाल के रसादार बनाई जावा, कुल घरे में होई जाए खाए खातिर। बूढ़ा जाना के, जब से हमार बियाह हुआ है, आलू सालू बनवाई है, कि नहीं अगला मटर पनीर और मशरूम मशरूम बनवाई, नीक नीक खाना, नहीं तो ये खसवा खसवा बनवा दी रही जब देखा। हाँ बूढ़ा, ललका जिज्जी सही कहती बाटी। जब देखा तब इहे अलुआ सालू बनवावत ही। इन्हें अलावा मटर पनीर, मशरूम, मशरूम बनवाई। जब देखा तब तोहरे इहे अलुआ सालू बनवावे के रहत है। गुट्टा हरव कलूटो, मटर पनीर खाई है, मशरूम खाई है। चली जा, जौन धरा बा सब्जी उब्जी बनाई लिहूँ। ना मैं खवाई दे मटर पनीर, मशरूम तोका सब जनी का। इतना बड़ा परिवार बाटे, मटर पनीर, मशरूम इनका सब जनी का लाई लाई खवाई। अटबे वा इतना इतना जने का, जौन बा जाए के उहे बनवा। बहुत छिन्नी गाड़ी ऐसन बाटे, जितना कमाई है, सब उन्हें अपने माई के खाता में लगाई दी है। इन्हें सोची है कि हमारे मेहरारू है, का खाती है, का नहीं। अरे गुगुट्टा रे, कलूटा, हमारे बेटवा तो हमका ना देइहैं कमाई के, तो का तोका देइहैं कमाई के? हाँ, बकरिया सही कहत बाटे, ओनही उछिन्नी गाड़ी नइसन बाटे, जो इनके बूढ़ा के खाता में सारा पैसा भेज देती। मजा ना आई बाटे कि मटर पनीर, मशरूम, मशरूम का सब्जी लगा के खवाई दे। अरे ललका, ये बूढ़ा चूटिन तो हइये बाटिन, का मशरूम का मटर पनीर खवाई है, उहे आलू खवाई है, उहे आलू खा। जब से बियाह भवा हमार, उहे हम देखत बाटे, उहे बनवाई है रोज। अपने घरे रहे हैं, रोज हमरे मटर पनीर, मशरूम, मशरूम बनत रहन, चाउमीन, वाउमीन, फुल्की, उल्की। हियाँ जब से आए, कौनो चीज के खाए के रोजी नाई होत बाटे, सब चीज खाए बरे तरसे के होत बाटे। अरे ललका सही कहती बाटू, पता नहीं का माई बाप अपन देख के हियाँ बियाह कइ देने घरे में। अरे कलूटा गुगुट्टा घरे, हम जानत होई ना, हम खुद ही ना अपने बेटा उनका बियाह तोरा सब जने के साथे ना करी थे। हाँ? अरे ललकी दखिनाई, ई कैसन सासू अम्मा से बोलत या दुनो जनी? चला अपन अपन काम करा दुनो जनी। भैंसी तेरे बाहर बटोर के, फरती गोबर ओबर बहाए दे। अब भैंस वैंस लगाए दीन बाटे। अब चली देखी दूसरा काम वाम कर ले तो जाई धान बैठवा आई मोटका दीदी साथे। ले लिया भौजी हरे सड़ुआइन हरे गोलगप्पा, गोलगप्पा वाला आ गया है। ले लिया भौजी हरे सड़ुआइन हरे गोलगप्पा, काकी हरे गोलगप्पा खा लिया, एक गोलगप्पा पे दुई गोलगप्पा फ्री। अरे मोरी माई हो, गोलगप्पा के नौना सुनते ही मान मुँह में पानी आवे लाग। बहुत दिन होइ गवा गोलगप्पा चाउमीन वाउमीन खाए। अब बूढ़ा हमार इतना चूटी बाटे कि कबो गोलगप्पा चाउमीन वाउमीन लगबे नाई करती। अब का करी बहनी, गोलगप्पा वाले के देखे बहुत लालच लागत ही बा, बहुत खाए का मन कहत बाटे, लेकिन का करी बहनी, हमरे लगे एक रुपयो ही नाई बाटे, कैसे न खाई? उतरा, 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 उतरा। कैसे हमरे ठलिया पे चढ़ गयो बिलारे से फांद के? अरे गोलगप्पा वाले भैया, कैसे न देत बाटे गोलगप्पा? 20 रुपया प्लेट देत बाटे, अब 20 रुपया के लेबू, एक गोलगप्पा, दुई गोलगप्पा फ्री। अच्छा गोलगप्पा वाले भैया, नीक उक बनाए है कि वैसने कहत बाटे, एक गोलगप्पा, दुई गोलगप्पा फ्री? अरे हम ब्रांड वाला गोलगप्पा बेचित है, ऐसे वैसे नहीं बेचित गोलगप्पा कि बेकार होए। हाँ, चला तू बहुत ब्रांड ब्रांड करत बाटे। पहले का दो जिखावा, तो देखी तो तोहार कैसे ब्रांड वाला गोलगप्पा बना बाटे, तो फिर खरीदी। अच्छा ठीक बा, खाना लिया, एक प्लेट चीख के देख लिया। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, गोलगप्पा तो बहुत बढ़िया बना बाटे। यह मना कहत बा, कई प्लेट खाई ली, लेकिन का करी, हमरे लगे तो पैसो नाई बाटे। तो चीखत चीखत कहा, एक आध दुई ठी खाई ली, ना इहो ना खाए के पाई। अरे दखिनाही, गोलगप्पा खरीदती बाटू का? अरे ललका, हमरे लगे कहाँ पैसा वैसा बाटे जौन गोलगप्पा खरीदब। ई तो चीखत चीखत दू तीन ठे मार दीन हम। सही मेरे दखिनही, चीखत चीखत खा ले दू तीन ठे। तो दखिनही, जा लगे तू रसोई में ढाँप दे, अब खाना वाना रखा है, वो ढाँप दे। हमहूँ एक आध दू ठे चीख ले, चीखे के बहाने खा ले एक आध दू ठे। ठीक है ललका, जा खा लिया, चीखे के बहाने तू एक आध दू ठे। बड़ी हरामिन मेहरारू बा भाई, चीखत चीखत दू तीन गोलगप्पा खाए के चली गई, पैसो नाई दिहिस। अरे गोलगप्पा वाले भैया, कैसन खवावत बाटा गोलगप्पा? अरे भौजी, 20 रुपया प्लेट, एक गोलगप्पा पर दुई गोलगप्पा फ्री। अरे गोलगप्पा वाले भैया, एक प्लेट दिया पहले, चीखी तो अच्छा बना है कि नहीं बना है। अच्छा लिया भौजी, खाए के देख लिया। अरे माई, माई, बापा रे बापा, गोलगप्पा तो बहुत नीक बना बाटे। इहे मना कहत बाटे, और दू चार 10 प्लेट खा ली। गोलगप्पा तो हमार फेवरेट बाटे। गोलगप्पा तो बहुत, हम भागे ना जाए पावत हमसे। अब का करी, हमरे लगे तो पैसो नहीं बाटे। हमरे दिने इतनी गाड़ी है, जौना कमाइए सब अपने माई के देंगे। इन्हें कहिए कि अपने मेहरारू दे दी 100-50 रुपया, कुछ खाने का मन करे तो कहाँ से खाएंगे? लागत है कौनो दिमाग हमका लगवाए के पड़े, तबे गोलगप्पा हमका खाए के मिले। और अरे देवर जी, तू तो बहुत नीक बाटे। अच्छा दूर हो, दूर हो, कैसन तू हमकर एकदम चिपकत चली आवत ही बाटू। अब केकर देवर? हम देवर और केहू कही होई ना। अरे देवर जी, तू हमका भौजी कहा, तो हमार तू देवर तो है। कैसे देवर? हम देवर ओवर ना भाई केहू कहे। आ हमारे लड़किया बच्चा बाटे, हमार बियाह शादी बा बाटे, हमसे चिपका जिन ज्यादा। अरे देवर जी, तब का बा तोहार बियाह भा लड़किया बच्चा बाटन तब का बा हमसे दोस्ती कर दिया। देखा था कितना गोर गोर बाटे हैं, कितना मुलायम हमारा हाथ बाटे, कितना मनई हमका देख के मर मिट जात ही। अब तू बात तोसे दोस्ती करते ही तो दूरी दूरी भागत बाटे। अरे भौजी, नीक तो हइये बाटू, बहुत सुंदरी बाटू, के ना तोसी दोस्ती करे। ए चिमनी गाड़ू, आखिर आएंगे हमारे झांसा में, अब इनका पटाए ही, अब खूब गोलगप्पा खावे फ्री में, रोज यहीं तो रोज। कहो, अब गोलगप्पा खाओगे कि ना खाओगे कि हमका तकते ही रह गया। अरे नाही, तोहरे बरे तो गोलगप्पो जो है, रुका हम खवावत ही गोलगप्पा, जितना खाए के उतना खा गोलगप्पा। ना लिया, खा। ना लिया, एक प्लेट और लिया। पाँच छह प्लेट खाए, हमार पेट भर गवा। अब ना खाए मन कहत बाटे। अच्छा, ये गोलगप्पा अकेले बेचत है कि चाउमीन वाउमीन बेचत है? अरे, तोका जौन खाए के होए, तौन हम बना के ले आउबे। हमका चाउमीन वाउमीन, बर्गर वर्गर सब बनावे आवत है। अच्छा, ठीक है, अब हम जात बाटे, कल हमरे खाए चाउमीन, पानी पूरी उरी सब लेके आया। अरे, तो जात यहाँ अपन फोन नंबर हमका दे दिया, ना हमार बतलाई के मन कहे, तो के बा फोनवा करबै। 993635, ये है हमारा नंबर, ये पे फोन करबा तो हमसे बात हो जाए। अच्छा निगारू, एक एक घंटा फोन करके बतला कर दिया तो बतलाइए, लेकिन मना नहीं कि ला कुछ पैसा वैसा भेज दे, हमारा मेहरारू कुछ खात पिए नहीं, नहीं खात पीते, तब तक सो जाए। आज इनसे हम बतलावे ना करबै, जो ना 10 बजे तक फोन करत ही। केके फोन आवत बा हमारे मोबाइलिया पर, देखी तो, तो नवा नंबर आटा, देखी के बोलत बाटे। हेलो, के बोलत बाटे? अरे इतना जल्दी भुला गए गोलगप्पा खाए के? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा। अरे गोलगप्पा वाले, तू है? हम सोचे के आटे आधी रात की फोन करे बा हमरे मोबाइलवा पर। अरे हमारे जान, हमारे बतलाए के बहुत मन कहत हन, त हम कहे लावा बतलाए लेई, का करत ही बाटू? ए, का करत ही का? बैठी रह जाबे सोवे और का करबे? हमार तोसे बहुत मिले के मन कहत बाटे। अच्छा कहत ही, हमसे मिले हुआ, तो का लेके हुआ हमरे खातिर? अरे हमार जान, जौन तू कहा तौन लेके अउबे तोरे खाती हम। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई ललका कैसी रतिया में बतलाती बाटी इतना देर भे। हमका तो लागत है कुछ गड़बड़ बाटे। हमका पहले से ऐसे लागत रहन कि कुछ गड़बड़े बाटे, इनके ऊपर लागत है नजर रखे के पड़े हमका। हमरे खातिर गोलगप्पा लेता आया, चाउमीन लेता आया, बर्गर लेता आया, ये कुल लेता आया हमका खाई बरे। अरे आज हम गोलगप्पा के दुकान ना लेके अवैया रहे, खाली तोसे मिले अवैया रहे। चला ठीक है, जब तू कहत यह है इतना, तो हम लेत आउब गोलगप्पा का अपन दुकान। अच्छा ठीक बाटे, अब रखा फोनवा, नहीं केहू कतौ से सुनत होई हमरे, तो कहत होई कहाँ बतलाती बाटी इतनी रात की। अच्छा ठीक बाटे, रखत बाटे। अरे दखिना, तू जा घर में खाना वाना बना लिया, अब हम ललका जाई धान बैठा आई। ठीक है मोटका जिज्जी, जा तू ललका बैठाए आवा धान, हम जात बाटे खाना वाना बनाई लेवे। हाँ? अरे माई बापा रे बापा, ई तो मोटका जिज्जी हमका लिया के जइहे खेते धान बैठवावे। हम तो ना जाबे, नहीं हम तो ओका बोलवाए ही गोलगप्पा वाले का, फिर खाओ ना पावे। अरे दखिना, तू जा मोटका जिज्जी साथे धान बैठवाए आवा, हम जितना घर काम है सब कर लेबे। ई ललका का का होइ गवा? अब तो घरे के काम करे खातिर खेते में भागत ही, धान वान बैठावे। अब आज इनका का भा, जौन कहत यहाँ तो जा बैठाए आवा, हम घरे के काम सब कर लेबे। लागत है दाल में कुछ करिया है, पूरी दलिये हमका करिया लागत ही बाटे। अब बड़े जने तो रात में फोने नहीं करतेन, पता नहीं के चीज रात में बतलाती रही ही। लागत है हमका इनके नजर रखे इनके परे इनके ऊपर। ठीक है ललका, जा कहीं मोटका जिज्जी साथे हम धान बैठवा आवे। इतना देर से लखड़ा बाटे, पता नहीं कहाँ करत बाटे ई गोलगप्पा वाला। आ तो का इतना देर से लखड़ा बाटे, अब लगे गोलगप्पा आएंगे। अइहैं, चाउमीन बर्गर लइके अइहैं, जल्दी हम खाबै। आ तू अबहीं कहीं आवत बाटे। अरे तो ये खातिर तो हम कहत रहे हैं कि ठेलिया न लइके आई गोलगप्पा वाले। जानते नहीं है आजकल कुल पानी बरसत बाटे, भरा बाटे, और लइके आवे में बहुत दिक्कत परत रही, ये खातिर लेट होइ गए। चलो फिर हमका खवाओ जल्दी से गोलगप्पा, चाउमीन, बर्गर। अरे तो हम तोहरे खातिर सब लइके आई बाटे गोलगप्पा, चाउमीन, बर्गर वर्गर, अब का दूसरे बरे लाई यही? कहत ही ना, यह मना कहत बाटे, तोहरे अँखिया में अँखिया डाल के ऐसे तोका लखत रही। अब तोहरे बगैर हमार तिनको मनई ना लागत है। यह मन कहत बाटे, तोहरे साथे बियाह कइली। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई का कहत बा ई छिनी गाड़ा? एक तो हम गोलगप्पा खाई बरे अपने जाल में फंसाई, आई हमरा साथे बियाह करे का कहत बा। चला दखिना, आ ये घरे धान बैठाई के। हाँ मोटका जिज्जी, आ ये अपना सबके धान बैठाए बैठाए। अरे बा चार ठी लड़कियां हैं, हम कैसे तोसे बियाह करबै? तब का बा, चार ठी लड़कियां हैं तोहरे तो। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, देखा दिया मोटका जिज्जी, ललका के देखा, गोलगप्पा वाली तो कैसे चपकी बाटी। हमका तो पहले से शंका रहे कि कुछ दाल में काला बाटे, तो पूरी दलिये ही काली बाटे। अरे मोटका जिज्जी, देखो, हम तोका कहत रहे ना कि ललका के चाल चलन कुछ सही नाहीं लागत बाटे। हाँ रे, देखना तो सही कहत रहे, एकर जुल्फाई के चाल चलन सही नाहीं बाटे। ललका, ए ललका, गोलगप्पा वाले से तो का चिपकी बाटे हुआँ अड़वा मा? हाँ? हाँ, कुछ नहीं, कहत रहे गोलगप्पा वाले का, हमका गोलगप्पा खवा दिया और कुछ नहीं। अरे ललका, का झूठ बोलत बाटू? हम ना देखत बाटे गोलगप्पा वाले के चपकी बाटू, चपक के कोई गोलगप्पा खात है? अरे मोटका जिज्जी, ललका से तो बाद में बात करे हुए, ई गोलगप्पा वाले के पकड़ा है जगाड़े का, यही का बल में कूचा जाए। हाँ, देखने में सही कहत बाटे, ई गोलगप्पा वाला का छिनरा लागत बाटे है जगह का, पकड़ यही का तो चल कूचा जाए ई का। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, भागा, भागी अपन ठेलिया उलिया लेके, नहीं मेहरारू मोड़ के बाटे, हमका तो मारे पीट के बहाई दे। अरे मोटका जिज्जी, जल्दी आवा, जल्दी दौड़ के, दौड़ के, नहीं भाग जाई गोलगप्पा वाला है जगाड़ा। अरे देखने खड़े के पकड़े का है जगाड़े का, भागे ना पावे। अरे मोटका जिज्जी, भाग जाओ अपन गोलगप्पा उलगप्पा ठेलिया उलिया लेके है जगाड़ा। अरे ललका, हम ना जानत रहे गोलगप्पा खाए के ताई तू इतना नीचे गिर जाबू। अब बताओ सासू अम्मा, देवर बबुआ सुनिए तो का कहिए तो का? अरे मोटका जिज्जी, तोरे गोड़े गिरत बाटे, सासू अम्मा से उनसे जिन बताऊ, नहीं हमका घर से निकाल दइए, कहाँ जाबे हम? अरे मोटका जिज्जी, अब ललका गोड़ पकड़ के माफी मांगत यहाँ तोसे, अब बड़का से सासू अम्मा से जिन कहू नहीं, बहुत बेइज्जती होए। ठीक है दखिना, तू कहत हिया तो इनका हम माफ कर दिए बाटे। अरे मोटका जिज्जी, हम कान पकड़ के माफी मांगत बाटे,